निरहुआ क माई है, जान लिया, बकरी लइके आए बाटे। जब से नैहरे से आन राखी बांध के, भाई, हमार ओकर मुलाकात ना है भाई। का जानी कहाँ बाटे। ये ना पता लाग के है ना चरावत है। कहाँ बाटे है? ए, निरहुआ क माई! निरहुआ क माई! का बा हो? ये देखा है। का बा? अरे बहिनी, यहाँ जान लिया, जब से आयो राखी बांध के, कहियो मिलियो ना, हम यहाँ जान लिया, रहन हाफत डाफत आन हो, यहीं आ रहन, धान निरावत रहन। अच्छा। त हे, आ ये छगड़िया देखे ना, ये गए, त हमका निरहुआ क माई हुए जरूर हुआ। हाँ। तो आओ, बैठा। बैठा चाची, खड़ी हऊ। यही धान निरावत रहन है। कहाँ धान निरावत रहन? उ का वा देखत नाहीं हऊ? मजूरी पाए रहन निरावे, कहे रहे त रखिया रही, चली गए रहन है। तो थोड़ी पैसा ऐसा ले ले रहे, हम कहन, "भैया, हमार रखिया निपट जाए, दे दिया, हम आऊ तो वो कर दिया।" तो आज दोपहर छुट्टी ना के रहन है। हाँ, तो एक दिन छुट्टी हो गया। तो यही हमारा समकेरे छुट्टी करें, का करे दीदी, अंधेरो निराए थोरो। ना, निराई। तो हे, एक ठी बात सुनी हूँ। का है बहिनी? अरे बहिनी, इहे जान लिया, गाँव भर में पूरा शोर होइ गवा, तू भाई सुनबे न की हूँ। हाँ। हम सुने ना बहिनी, का भवा? सुनियो ना। हाँ। चमेलिया के माई गए रही नैहरे राखी बांधे। ओकर भैया, ओका ये जान लिया, सोने के लाकेट दिहे। हाँ। अरे तो अमीर मनई होइहैं तो देइहैं ना केतना बहिनी। अमीर है, अपने सबके भैवन से ज्यादा अमीर है। अब बहिनी के जाने दरुआ शरबिया ना हुए, हमें सबके सब दरुआ शरबिया है दीदी, अब काव करी? देहेन हुए तो। के जाने देहेन हुए, अच्छा, कौन झूठ बतावा, बोले। तोहार भैया काव दिहे? हमार भैया धोती वोती देहे है, पैसा वैसा। हाँ। ओकरे बाद ले लीन बहिनी। हाँ। गए पी पाए के आए के वल्ला रहे, जब आवे वाली समय भई त कहीं वल्ला रहे, गोहरान जात हन भैया, जात हन। हाँ। सुनबे नाहीं कीन। हाँ। चली भाभी हमरे नैहरे चली गईन कूद के। ये सहाय भाई भाई ना, का करे जब जनक भाई है, जान लिया कि हमार बहिनी आए हैं का यार। करे, मजबूरी बा, वो बेचारी जाए ना तो ओके एक भाई बा। और का? बताओ, यह जान लिया जाए ना। हम तो सुने हमें बड़ा वो होत बा, गजब पाइस लाकिट वाकिट ना। अब तो ओकर रंग और ना मिले। हाँ। हाँ? हाँ। ओकर रंग और ना मिले। हाँ। कि काहे? अरे बहिनी, लाकिट वाकिट पाए गई, गिलंटे वो तो पहरे रात रही ही, जौन आर्टिफिशियल का है। हाँ। ओकर नखरा ना मिलत रहा, हाँ। हाँ। अब तो पाए गई सोने के, उनका नखरा मिले, हाँ। अरे चाहबे करी बहिनी, पाए जाए। हाँ, ले लिया, आम खाए लिया। अब वहाँ वही गिरत है हो, बगिया। वही बगिया हम गए रहे, खेत देखे, बहरे आन रहे ना, हम कहें जाए, चली जाई। देखत है भैया लोग, हमरे के आम वही गिरत है पक्का। तो हम पाए ना, तो हम कहें ला ले रही, बजरान का दे दिए घरा। तो तोहार भैया धोती वोती दिए ना, पैसा वैसा, हाँ? हाँ। तू का पाई हो? अरे बहिनी, जितना हमार भाई दे दिस, उतना केहू के न दे। हाँ। तो? तौने पर दूसरे ताई झंखत हो। गयन राखी लाकेट दे दिस तो। अरे पहले सुनबू तो। हाँ। पहले बताओ उनका। सुनाओ। गयन बांधेन वांधेन राखी वाखी। हाँ। गयन सवारी ना मिली, पैदल जात रहन तो भैया के लगे फोन किहन। तो भैया आए गाड़ी लेके गए, जैसे पानी वानी पियन, तो कहिन दीदी, हम कहन हाँ भैया बताओ। कहिन वही बिहना भैया उबे रहन है। तो वही खेतवा में कहिन दीदी बहुत घास भवा बाटे, ओका निराय डारा, जौन ओहिमा धान बैठावा बा, तैयार होए कुल काट ले जाए वो। अच्छा। हाँ। बहिनी कितना खेत रहा हो, दे दे। अरे अब गयन बहिनी, एक आध बीघा बा? हमहू दुइनो 10 बिस्सा। 10 बिस्सा? हमहू हमार बहिन तब बहिनी हमको दिमाग लगाए रहे कि काट बरिया चाउर और मांग लिया दीदी। हमहू हमार बहिन, हमहू हमार बहिन ओका निरवायन उरवायन, और काल ही आयन, और का करी, अब कहिन का कम होए पैसा देते, 100-200 रुपया, 300 दे देते, उससे ज्यादा धनवानी करे। हाँ, तो ठीक बा, हमहू के दे दियो, कटवा टुआ चलब। चला ठीक बा, चलियो। कटवा दिया, पिटवा दिया, जैसे ना है, चाची दिए लागा, ना कमात मात है, काव करे। हाँ। जवन उनके होई सका, अब कहि दिए है, तैयार हुए तो देखा। हाँ, हाँ। तैयार हुए तो हमार भौजैया पहले अगुवान रहे। अच्छा। का? और तोहार अम्मा? अम्मा का कवन बा? अम्मा के चलबे ना करत। अम्मा के चलत काहे ना? अम्मा के चले तो पूरा हम उठाए दे दई हैं। हाँ। तो तू ही अकेले गए रही, तोहार बहिनियो? हमार बहिनिया गए रही, निरायन उरायन, हाँ। अच्छा, दोनों जनी। तो? तो उन्हों के दे है, तू ही का? नाही, वो अपने घर पे थोड़ी उनके खेत वत बाटे। अच्छा। उनके 5-6 बीघा खेत वत बा, हमरे ना आए ना। अच्छा, तो तुम्हें दे। हमें दीन। अच्छा। हाँ। चलो, ठीक बा। काव करे, काव राखी त्योहार ये सब आए, चले वो करे के नहीं, कौनो नेकचार आए मांगे के बा, भतीजे, भतीजी के बियाह होत बा के नहीं, हमें इतना ना, इतना दिया। सही है, हाँ। अरे, उनका तो ये जान लिया कि साने नाहीं मिलत बा। लॉकेटिया पाए। तो उनका सान नाहीं मिलत। अरे भाई, उनके भैया लॉकेट देहे हैं। हाँ, लॉकेट दे उनके घमंड और ना मिले। लॉकेट देहे हैं तो उनका घमंड ना रहे। कहूँ बैठी रहिहैं तो का, जब केहू ना देखे ना तो का ऐसे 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 करा करिहैं का, ऐसे ऐसे करा करिहैं कि देख लिया, देखा करा। केहू आरी बगल के आवे, वो देख हम तो तकबे के ना, ऐसे ओकरा दूसर केहू कहिस कि सोने के लॉकेट पाए हैं। अच्छा, दूसरे कहिस कहत है। तब, अरे दूसरे कहे जैसे कौनो बतिया सही रहे, है कि ना, झूठ ना रहे, तब केहू कहत बाटे। पानी बहुत जोर चलत बा, चढ़ी है, जल्दी चली घरा बनाई वनाई है, जल्दी खाना वाना बनावे के बाटे, दाल वाल भी यही सोहिंदा बनउबे है। अच्छा। चली यही तोहका देखेन जब से हमहू चलबे, हाँ। अरे तू अब तोहार घर अहरी, हमार घर ओहरी, कहाँ करबू? ई तो यही देखेन छगड़िया गड़िया ना। तो फिर जा, अब का बताई, हम तो यही रहब भाई कुछ दिन। अब तू रहा, हम जात है, का करी? पानी आवत बा। पानी आवत बाटे, जात है, भाई चढ़ावे वाला बाटे। जा।